ये हो, जात है, टाइमिया होइ गयो ट्रेनिया के। वो पवन से कह रहे टिकटवा निकाल दे हैं। और बहनिया का स्कूले देखा छोटकी आवे, देखा जौन ओकर जरूरत रहा है, जौन मांगे उनका का देहे जाओ। तोहका लागत हम तोहरे बहिनी के ना देत का? अरे नाही हो, तनी बहिन रही छोटवा, काहे देते ही। तू देखो। जा, एकदम बेफिकर रहा, तू जा, हम तोहरे बहिनी देख लेबे। ठीक हो, तोहरे बहिनी देखब, घबरा हाँ, जिन। देखत रहो, हाँ, जौन मांगे दे दो। तू जा, एकदम बेफिकर। चला हो, जात है। ठीक। ए भैया, चला। क्या ताई छोड़ दो स्टेशन में जौनपुर वाले। भौजी को लिया चलता ना। अरे भौजी रही, बहिनी के देखे, भौजी के लिया जात तो बहिनियों के देखे क्या है ना। जना अब चला गए ना, हमार राज आइ गए। अब आराम से चलते सूतब बैठब खटिया पे, कुछ काम ना करब। अब उनकर बहन यही कुल करिहें, बहुत निकल जइहें, पढ़ाई लिखाई के कन जज बनइहें, कलेक्टर बनइहें इनका। आवे अज्जा, आज उनका पढ़ाई लिखाई उनका कुल छोड़वाई देब हम। भाभी, भैया कहाँ गए? आइ गए पढ़ के? हाँ भाभी। भैया तोहार गएन कमाए, ताकत ताकत तो हैं। कमाए गए बम्बई? हाँ, हाँ। और जा चुमार के बैग रखा, जाके हाथ गोड़ धोए के और काम धंधा कुल कइना जा। बासन माजे के बा, कपड़ा कचारे के बा, कुल जा काम करा। ठीक बा। हाँ, चला। आइ गइन कपारे बोझा बन के एकदम से। अब इनका चली इतना इतना बनाए बनाए खियाई, एक काम ना करब ई लड़की के। अब चले बटोरे माजे कुल काम करी, जब तक ना है तब तक तनकी आराम कर लेई हम, नहीं तो आए के बाद भाई बहनिया कक्के दिमाग चलत है। कब से बंद झाड़ू मारत हऊ? का करी भाभी, ये इतना कब से मारत हऊ? इतना झाड़ू मारत, कब से तू मारत हऊ? कब खाना बनी, कब कपड़वा कचरबू? चलत ही बस, बटोर भाई, चल। हाँ, जल्दी काम करा। खाए खो जगह कढ़ैया खाए के बैठबू और काम करे नानी याद आवत बाटे। जल्दी करा, जल्दी करा, जा, जल्दी बर्तन माजा। एकदम से बहला हो गया है, न कौनो काम है, न कौनो काजे के। कुल बर्तन सुबेरे के पड़ा रहा, हमहीं चली माजी। भाभी अब कुछ न करी, भैया चला गहन लगत हो। जाए दा, हमार भाभी बहुत अच्छी है, हमें भल भैंस माजे कोई मानत हिन तो कुल काम कर लेवा कर वकील ले। हेलो। हाँ, हेलो। का हो, कैसन फोन लगावत रहे? हाँ? अरे, तो एक दाएं सौ दाएं फोन लगाई, तो एक दाएं फोन उठैबू। का करी, हम काम करत रहे, तोहार बहनी जनबे करता, पढ़त लिखत है, उनसे हम काम करवाए ना सकी। अरे, तब ऐसा ना, पढ़े लिखे था तो उसी काम करवाइबू? तू का करत उसे हम कमावे करवाए, उसे हम काम ना करवाए बेचारी से। उन पढ़त लिखत है, उन पढ़े लिखे, हम उन्हें काम करे कहबे ना करी। हम खाली अपन पढ़े कही थे, उनका अपन स्कूल से आवत है ना, अपन किताब कापी लेके पढ़त हिन बस। कुल काम हम ही करी थे, उन्हें ना करवाई। तू एकदम टेंशन फ्री रहा, अच्छे से तू कमा बस। हाँ, देखा, सुना, हमरे बहनिया कुछ तकलीफ ना होए, और 10,000 रुपया देखा तोरे खाता में 10 मिनट में डालत है। और देखा ओका जौन जरूरत होए, वो कपड़ा लत्ता, कापी किताब के, ओका लेके दे दू, देवाई दू ओका, समझू? पैसा डाल देत है। घबरा जिन, आज जाते उनका हम 2-3 हजार पहले कपड़वा दियाई देब, ओकरे बाद फिर अपन जौन घटा बढ़ा होई, कापी किताब दिवाई देब, 1000-2000 उनके हाथे में दे देब, जौन बची तब अपने बदे खर्चा रखब हम, ठीक बा? हाँ, नहीं तो तोहे भी ना हम अलगे से दे देब, जौन है कि इतना कह दो, पहले बहनिया के हमरे कह दो। चला ठीक बा, ठीक बा, रखा। हाय, ये धरू। जितना भेजे हैं मामा, कुल वही अपने बहिन के दे दी, बहिन, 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 बहिन करे हैं, एकदम दिमाग खराब करे हैं। तन बहिन बना है ओके, बहिन है वो तो का करे, कुल घरे लुटाई दे दो, का करे बताब? पढ़ावत हैं, जज बनवाई है, कलेक्टर बनवाई है, पढ़ाई लिखाई के। अक्को पैसा न दे, चलती अपन का लतियइबो करब आज हम। चलिए पहले देखिए का बनवत बाटे। घुमंडा मारे दिन भर, न बनावे के, न खाए के, न कुछ करे के, चार पांच रोटी खाई एक बेला, आठ आठ दस दस खाई, इतने मान कहाँ मिली? अरे हे, का करत है? मोबाइल देखत रहे भाभी। मोबाइल देखे के काम धंधा ना करे के बा? कुल काम होई गे। कवन काम बा? कुल बर्तन फैला बाटे। मोबाइल देखो ना, मार जौन तुम्हारा सही बताए थे वहाँ। बिना काम का है, हमेशा बस मोबाइल चलाइए और कोनो काम का ना है। मारा भी लगे सही हो जाओ, बताए थे हम। पागल का आदमी कहाँ के मोबाइल चलाइए। निशा? का भैया? कैसन रोवत है तै? ओइसे कुछ ना भाई। बताओ, बतिया का हो? मूड़ पिरात हउवे। देखते बहनी, कुछ छुपावत है, सही बताओ, का बात हो? केहू से ना बतइबा ना भैया? केहू से ना बताई, बताओ। भाभी हमें मारी। तो अपने भैया से बताई? नहीं, भैया से ना बताए, भैया से बताए तो भाभी के डटिहे भैया। तो पागल, ऐसे तोके हरदम इन सतइहे, ताना मेहना मरिहे, हैं? तो अपने भैया से बताओ फोन करके। नाहीं भैया, भाभी के डटिहे भैया, तब ना बताए हम भैया से। जब तुम्हें इतने डर हो तब ये अपन लात मुक्का खा, ठीक हो? जाते हैं हम, पगले रहे तू आके मना करे। अपने बिट्टी के हम इतना मारित है, इतना सताइत है, मगर हमार बिट्टी बहुत समझदार है। हम बहुत बड़ी गलती कर दे, का बताई, जाई अपने बिट्टी के हम देखी तो। का बहिनी? का भाभी? कैसन बैठी हो, उदास बैठी हो? तोका हम मारी डांटी बहिनी, यही मारे मारी डांटी, ताकि तू सुने सहे रहबू तो अपने घरे सुन सही लेबू, जानू। हम जानित है भाभी। एक मारे तोका डांटी समझाई जानू, और मन पे जिन लूहू। नहीं भाभी। तोहार भाभी है। हैं? इधर देखिए, लो। हेलो गाइस, आप लोग को मेरा वीडियो कैसा लगा कमेंट करके ज़रूर बताइएगा और पूरा वीडियो एंड तक देखिएगा। आशा करती हूँ बहुत ही अच्छा लगा होगा मेरा वीडियो। ऐसे ही वीडियो हम लेके आते रहेंगे, आप लोग बने रहिएगा मेरे चैनल में। मिलती हूँ नेक्स्ट ब्लॉग में।